सज धज लेई, वहाँ सैया जी हमार आवत होइहैं। अरे मम्मी के फोन। हाँ हेलो, हाँ मम्मी, पा लागी। हाँ, काउ बताई, ननद हइन कुल, कौनो काम क हइन। एक जनी के बियाह परा बा, फेशियल वेशियल कइके बैठी हइन। हर महीना में चार दाईं फेशियल करइहीं, एसन बेसन लगाए के चिपकी रही, कहीं हम ना जाबै सरसों काटे, नहीं त करियाए जाबै, बियाह होत हमार त। हाँ, छोटकी बा करत है और वो हन हमरे जने और। का हो? का? कैसे बतियात हो? हाँ, रख। तू जब देखा तब फोनवे पे लपटी रहत हो। तोहरे में लपटी क्या? तो तोहरे में का लटपट? बतावा, बतावा का भा हम। 4 दिन सरसों कटात रही, एक बिया सरसों कटान, कबहूँ एक नह काटे ना आई गयो। गेहूं कटत आवा, हम लौखरा बाटे, चला आज गेहूं कटवावा, हमको जान हम ना जाबे गेहूं कटवावे। अबे काले फेशियल कराए के आवत है, चमचमाने है रचे। फेशियल तोहार आग लागे, हम ना जानी। अबे सरसों कटवाए रह करिए हो ये रहे, तो ये कराए हम ना जाबे ना। अपने बहिनिया से कटवावा, जौने बियहवा परा बा। तई बता, तई कौने दिन सरसैया काटे गई रहे? हाँ, एक दिन काटे नहीं गई रहे। उहे जनी एक जगह काटे रहू तो बहुत सरसों काटे रहू तो तू तो कह रहा छोला खियो, खियाओ ना रहे। छोला ना दोबारा तो ना गए। भौरा खियाए दे। तब भौरा काटी देबई। अपने माई के लिया जा, बड़की माई के। बड़की माई के लिया जा। हाँ। बड़की माई तोहरे अँखिया में धसी है। हाँ, धसी न रही। हम कुछ जानित ना। इतना चली जाती ना, हमार घर जुड़ा जाता है। के चली जाए? उहे कुल लक्षणी ता। तू चली जा, बड़ी आऊ है। मार बहनी करे हो। एकदम चली जाई ना, घरे में एकदम शांति आई जाए। एहर कोहर, यहाँ चुगली, वहीं चुगली। और सासो के हमरे बहकाए रही, सास हमार इतनी नगद बा, लेकिन ई तोहार बहिन लोगे ना मम्मी मम्मी के बहकाए देही। और ओ हईन, जेहरे जे बहकाए ओहरे भगही। अब सास रचिक के चुगली लगाए दे, आई के पर टनटनाए लगही। सास पतोह के खलियाए गे हो, एकदम। हाँ, फलाने बहू कह दीन, कहो तोहरे पतोहिए के लड़के नाई होता, ताई कहत हईन करे कब होए। कहत हईन त कहे नाक खेलावे के होए। हम कुछ ना जानी, तोहार एक फेशियल साल नाई भे, जैसे ओ 6 साल नाई भे, तब से चली 10 ठोवाइन देई। उन करी की नहीं है। त हम कुछ ना जानी, चाहे होवावा, चाहे भवानी के भखड़े में जा, फेशियल करावा, चाहे ऊपर पर जा। तोहार बहिनियन, ये कहे बियाह ना करब, ना करब, जाते मान चार ठे लइके आइन। चलावा मनई ना गेहूं कटवावा, मारा बेग पड़ा का बहन, बहुत बहनियन के ऊपर जाबू ते। अपने के दाई बड़ा मिरमिरी बरता। मिरमिरी बरता। और दूसरे का बहिन नाई है, गेहूं कटवाउबा, खटउबा, बियाह करत के लिया यार, चल रे। कोने बतिया, कोने कोने आए के समोसा लेके चोरी चोरी देत रहा। चोरी चोरी देत रहा। रस्ते में खड़ी रही, आए के समोसा देख जा। कहाँ ग? कहाँ ग? कहाँ ग? कहाँ? खाए के हाथी होई गयो, जाए कहाँ? हाथी जाए कहाँ बतावा? अब कहाँ गऊ कुल? अब कहाँ गऊ कुल? बस उबिया ये। और का होई ये का? जा काटा तब। काटा ना चले। आ उन्हीं के लिए आज जौन फेशियल कराए के बैठी हैं बड़की माई। तोहूँ त कहत हऊ फेशियल कराए है काली के। त हम इतना दिन से काटे हैं ना, खटे हैं ना। बड़ा फेशियल कराए हैं, भूजी हैं, नकोली ना फेशियल कराए हैं। उन्हन से त निके है, कुकुरियन से। बड़ी निक आ देखा। वाह। हाँ। लड़ा जिन करे। बारे में कंघियो ना पड़े, कौआ है जब देखा था वैसे ही लोअर पहिन पहिन चाहिए। अबे लड़त हऊ, राती गोड़ दब पिराए, तब कहबू, "अरे सैया जी, तनी दबाउता।" आग दबाए दी है तू, रह दी है हमार दबावे के। तब ऐसे कहबू, "अरे मोरे बपई, आज त बहुत पिरात बा।" तब ऐसे कहत हू। चला, हम कुछ ना जानी। और गेहूं आज पूरा एक बिस्सा तू कटबू। और जवन दिन भर बेसन लगाए लगाए बैठी हैं नो सभी। ऐसे ही बैठी रही, ऐसे सुलुकबू, तुहू कटबू, ओन्नो ऐसे बैठब, ऐसे खाए के हाथी होब, ससकब तब कुर्सी में। कैसे ससकबू तू? ऐसे ही। बिहान के तोहे इहे मोहरवो फरवावे के पड़े। इतना खाए के फरवावे के पड़े। चली आओ। खाए के मोटाई जाबे। मोटाई जा। जा मोटाई। उन्होंने खींच सब मार दे। मार मार पचकाए देब हम। हमें जितना निक है उतना ही खराब। ऐसे मार देबै ना बा। बड़ा मार ताई। हाँ, मार दाई। बलाई सरवा जमाना एक हाथे में ना झूलू जाबा। झूलू जाबा। लेकिन हम सोची जाए दे, अब हाँ तोहार बड़की माई सुन लही तो थूकही 10 जगह। अरे पतोहिया हमार बेटउआ के मार देहेस। हमरे खियाई मोटा ना हो, एक दिन रचिक माछी मार दे रहे तो इतना बड़ा गुरमा निकली आ रहा। अब सही मार दे तो पता नहीं तोहर का हाल होए, टिड्डिया हूँ नहीं तो। तू का सोचत हऊ, खाए हो तो बहुत बरबरा जिन, चला कटवा लेते हैं, चला। चल, चल, आवा, आइयो लाइन पे ने, कुकुरिया। ना जा, जा। कैसे ना जाबू? कब चलबू तू? चलब तब, जब वो फेशियल लगाए हैं, बेसन लगाए लगाए भतारे देखाविन बैठी हैं, छोड़ही तब। तू के के देखावित लगाए हो? एक दिन वही बेसन हम मरचा नाई देम ना, तो जब मुँह हम लगाही, अब ये करही, भवायत भगही। नहीं, तू के तब ने लगाए हो? हमरे बहिनी देख के बहुत परपरात तो है। एक दिन गइये गोबरा लगाई लेती न गोराई जइही। तू लगाई ले। हम भैंसिया के लगाई तू। उन्हन की ना कलूटी नाहीं है। ना, भुजी है ना, कोली ना है का तू ने? पहले। ई मेहरारुवन की नाईं जवन लड़त है ना, अपने माई पे त गा है। अब तू ढेर बोले जिन, हंसिया उठावा, मनई ना, चला खेते में। जाबे, जा। चलत ही नैहरे फोन लगाए के बोलवाई लेब। मम्मी से कह देब हमका आनि ले। बोलवाई ले तू, का बोलवाई लेबू? आऊ हो बड़ा बोलवाई। भाई के फोन लगाए कह देब, आवा लियाई चला। ला आवत बतिया। देखित के आवत है नहीं तो। हाँ मम्मी, कहत है हमका बोलाई ले तू, ये सब ना हमें रोज खटवावत हन। हाँ। तब का ना, इतना ज्यादा सरसों कटवाएन, कलूटी माई बनाई देहन हमें। अब कहत हन, "चला, चला गेहूं काटा।" और इनकर बहिन हईन, साँड़ सस खाए खाए बरधा भई हईन। बियाह परा बा एक जनी के, बेसन लगाए लगाए दिन भर चार दाईं फेस वाश लगाई ही, कतौ हिमालय, कतौ ओकर। मारत हईन भतारे के, हमें कंगाल कइन आवत हईन, सबे की कुल कमैया नहीं त जाता, फेस वाश लगावत हईन। अब ना फेशियल कराए हऊ, ना बतावत हऊ। त हम त तोहर मेहर हई, ओ जाए मंगाए लेने मनी ऑर्डर। मेहर हईन, तू बहिन हईन ना? हाँ, बहिन हईन। कल जाही ओनहु मेहर हो जाई। हाँ, जाए दे तू मम्मी, इनकरे मुँहे के लागे, उन्ने के साइड से रहत हन। 4 दिन और ओकरे बाद त लात मार के विदा कई देबे ना, कबहू अनबे न करब। करबू विदा। एक दाईं जाई, कुलछना लोगी। ऐसे जब से न जाई, घर हमार सुधरे न, बर्बाद होत जात ही। भवानी लोगे। धरे अब तू फोन। ई नाय देखत तइन भाई हमार गरीब बाटे, रहे दे। दिन भरे में ना चार दाईं बेसन लगे, उतने में त भतार हमार पकौड़ी खाई लेतई। दागी भाऊ। चला जाए दे तू, का उहे पकौड़ी खइहीं? बहिन इनकर खुदे पकौड़ी निकाल लेता। तू खुदे खाए के पकौड़ी भई हऊ, तोहे न खाई। देखत हऊ कैसे लड़त है ने? ए हमार जेठान देवरान होइ गया है एकदम। जेठान देवरान। इनकरे आगे एक सवत फेल बाटई। तू बोलाए ले तू मम्मी नैहरे, हम अउबे न करी। तोहरो तो जरा रहत बोलौतू नाई। कजनी केतना खाई लेइत तोहार, तू नाई बोलौतू। रखा। कूदी हऊ ना, देखी त कई दिन। बोलाए ले नहीं, तेनहू से कहीं पूछती नाई नैहरे वाले। बोलाए ले हम लेहे आउब राशन पानी भरी के। ठीक। दई देब ना गड़िए के भड़वा। तोहरे गड़िए के भड़वा नाई ने अम्मी। तू त और जर यही तोहरे घरे वाले और तू। चल मनई ने एक बिस्सा कटवाए ले जाऊ। जाऊ हम चल पहुँचाए देब, देखी कई दिन रखत हन। जाए पे एक रोटी मिलबे नहीं करत, खाए को उहे रोज साग खियाएन है। आ वो चला, उठा हम नौटंकी हम जान गए, तू सोचत हऊ कहीं का भा, का भा, कहीं कि तोहे कहीं सोच जहीं अकेले काटे। अब उ नाई दिन रह गया, लिया के पानी बा, मुँहे फेंक देब हम। नहीं, सही में भी हो, सही हो। हाँ, सही में भी हो, सही में। वाह रे वाह, बेहोश रह, सोच, सोच, सो, सो, हम जात हई, जात हई, सो, हम काट लेब गेहूँ, तोरी नहीं कटवा। कितना लड़त है ने, माई बहिन इनकर एकदम प्यारी भई हईन, हम नाई। कहाँ गए हमार मोबाइलिया? एक त हमार मम्मी हो, कहत हईन आन ले भड़वा तू दे दिहू, एनहू जरा रहत हमेशा।